भल हमरे के एमके कटहर चोरावत रही, आज जब आई गई भतार काटो घरे, तो आज हम एक एक जनी के मूड़ी मिरोर देब, मूड़ी। हो, लेकिन एक बात ही है, ऐसे ही हम बैठी रहब तो काहे के वउबे करे, ऐसे हम लुकाई जाई। कैसे लुकाई भैया, कहाँ लुकाई जाई? कटहरवा के पेड़वा पर चढ़ी जाई या कटहरवा के पिछवा लुकाई जाई, चाहे जहाँ चढ़ब, लेकिन कुल देख लेइहैं। भैया लोग, अब नाही केहू देख पइहैं। भैया लोग, अब नाही केहू देख पइहैं। आवे आज, आवे आज। भल हमरे केम से हफ्ता भरे से एक एक कटहर टूटत है, अब पत्ता नाही लागत। हफ्ता भर होई गए, केहू के दाल घटा रहे, केहू के सब्जी घटा रहे, केहू के नून घटा रहे, केहू के सब्जी घटा रहे। हमरा ही में से ले जाए, ले जाए, ले जाए, सब जनी के उजार करिहैं। गाँव में ऐसा केहू न बचा हुए कि हमार कटहर तोड़ के लेके ग न हुए, अपने घरे सब्जी बनाए के खाए न हुए। हमका शंका इनही ललका दखिनहा के ऊपर बा, काहे से कि इन ललका दखिनहा इनही कौनो भी सामान है ते जल्दी बतावती नहीं। अरे जा भतार काटा, तू खांस दियो, केहू होई त जान जाई। अरे जिज्जी, जानियो नाई, केहू होई त बोले दी तुरंत, आ केहू नाई होई त बोले नाई, जानियो नाई। लागत है ललकी दखिनही आई गई, अब हमका और लुकाई के बैठे के पड़ जाए। खता ही छुप के इन्हन करा थी का आखिर। देखो ललका जिज्जी, आज चाहे जौन हो जाए, हम बड़कवे कटहर लेबै। वैसे रोजे कच्चे कच्चा कटहर लेके जाए थे हम, जानियो, आज हम बड़कवा कटहर लेबै। अरे भैया, ये इन्हन का बतुआत बाटी? दखिनहा जानियो, पातर तुही हो, तुही चढ़ाओ, नहीं तो मोटकी अबहीं आई जाई ना तो लहला पातर पातर गारी देई। अरे या भतरा काटिउ लोग, तुही हमार चुरा चुरा ले जात हो कटहरवा। अरे या ललका जिज्जी, जानियो नाई, गरियावे के डर हियाँ नाही ना, कौन हुआ गारी लाग रहा था। अरे कतहूँ मोटकी भैंसिया ऊपरा गिर पड़ी ना, तो दबाए के नाही, चकना चूर हो जावा जाई। अच्छा देखी आज, आज रंगेन हाथ पकड़ब, तोड़ब तू दोनों लोग। अरे ये जिज्जी, हंसियवा तो आज लेके अइबे नहीं करा जाए, केथा से तोड़ा जाए? यवा रहत रहा तो काट लिया जात रहा। जिज्जी, डरिया बहुत मजबूत है कटहरवा के, जल्दी टूटत नहीं, कैसे कहा जाए? अरे अब पकड़ के लटक, टूटी कैसे नहीं, पकड़ के लटक ले। जिज्जी, ताई ऊपरा से जोर लगाओ तो देखी पहुँची, देखी पहुँची थी। चल दखिनही चल, हींच हींच पकड़ के, लटक ले पकड़ के। आगे के लाग जाए, जिज्जी टूटबे नहीं करत है। और ऊपरा उठावा जिज्जी, देखी तो कई जान टूटबे करत है। लटक ले दखिनही पकड़ के हियाँ। अरे ललका जिज्जी, टूटबे नहीं करत है। दादा रे दादा, इतनी मोट डार, इतना मजबूत कटहर। चाहे कटवावे जाए कटहर। तू और ये देख ले ललका जिज्जी, नहीं मोटकी आवत होए। नहीं, नहीं, तूरो, तूरो, मोटकी ना आई, मोटकी से निश्चिंत रहो। हाँ, हाँ, उहे तो कहत ही, मोटका चलाई नहीं पइहैं, मोटकी कैसे अउबे करी। आय, ई के करे आवाज है? अरे मोटका जिज्जी। अरे तूर, जल्दी तूर, नहीं तो वहीं बड़की जिज्जी आई जइहैं। अरे ललका जिज्जी, बड़की जिज्जी। भतार काटो नहीं के बड़की जिज्जी बहुत मयानी हो, भतार काटो नहीं के बड़की जिज्जी, बड़की जिज्जी करी है। शैतान का नाम ले, शैतान हाजिर हो जात, उनका नाम न ले वहीं। अरे ललका जिज्जी, अरे, अरे ललका जिज्जी, बड़की जिज्जी, हाजिर है शैतान, हाजिर है। यही कटहरवा के पिछवा। अरे दखिनही, तब तो हम छोड़ के भागे थे दादा। अरे नहीं ललका जिज्जी, हमका छोड़ के जिन भागो ना, हम गिर जाबे। ललका जिज्जी छोड़ो जिन, नहीं तो हाथवा गिरब तो हाथवा गोड़वा टूट जाई। भतार काटो लोग, तोहरे सब चोरावत रहू हमार कटहरवा। अरे नाही जिज्जी, ई भला तू कैसे सोच लिहू हम तोहार कटहरवा चोराई थी? अरे माई हरे, हम सरहने अपनी आँखी से देखे, तुम सब आँखी में धूर झोंकत बाटी। अरे बाप रे, अब का करी, अब का करी, बड़की जिज्जी से कैसे बची? नाही बड़की जिज्जी, हमरे और दखिनहा में शर्त लाग रहा ना कि देखो कटहर पहिले के छुई आवत है। हाँ, हाँ, बड़की जिज्जी।